का दुलहिन, तोहरे बिटिवा फिर आइ गए का? हाँ काकी, आइ गए। काहे, आवक ना चाही बहिन बिटिया का? जैसे कि अबहीं सुमरवे का गए रही, तो यही लिए पूछत ही, और कौनो ना है। अरे, लावे ले जाए में तमाम खर्चा तो परात है। अब तोहार बिटिया है, महीना में दुइ तीन चक्कर आवत जात है, तो का हर बरिये ओतना बर बिदाई करत हू? करइन का परत है काकी, अब खर्चवे कवन है, हम दइ लइ देई थी, जौन हमसे बनि पड़त है। एक बिटिया और आई बा तोहरे हियाँ, हम देखेन है, गोरी गोरी। तोहे का कहे के मतलब बा कि हमार बिटिया करिया है? अरे, वो हमरे पतोहिया के बहिन यहाँ आई बा। ओके पेपर होइ गया है, छुट्टी में दुइ चार दिन के लिए। अच्छा, अच्छा, कौनो बात ही नाहीं ना। देती ना देवउती, काम चोरी करावे के मारे बिटिया का यहीं राखे हैं, हियाँ बना बनावा पतोह बनाए के खवावत है, वही खातिर। आपन बिटिया ससुरे में एक्को दिन ना रहे, पतोह यहीं जमी रहे। इतना भेदभाव ये बिटिया के घर वालन में, पतोह के घर वालन करत ही कि जौने कौनो जवाब ना है। आप सब पूरा वीडियो देखिए, अपने समझ जाइए, वीडियो देखें और समझें। अम्मा, देखा तू भौजी के बहिन के? का देखी बिटिया? अरे, काल से जब से आई, एको बार बोल के ना देखाई, ना हमरे सबसे बोली, ना बतलानी, इतना घमंडी नहीं है। ना बोले, ना बोले केउ, तू बोल रहे हुआ तू। हम बोले बिना मरी जात ही कौनो, हम काहे के बोली? अरे ना बोला तो कवन जरूरी है बोलब? आई है दुइ दिन में चली जाए, वो कौन बस हियाँ आवत है जौन बोलब जरूरी है? कौनो तोहार भौजाई तो हुए ना कि तोहसे नाय बोलिस तो बड़ी माख वाली बात है। आए बाटे अपने बहिन के, चली जाए दुइ चार दिन में। हाँ, तो हम कौन सा मरी जात हई? हम कुछ कहे थोड़ा जात ही कि हे हमसे बोल ले बहिनी, हमसे बोल ले। हम ओकरे बिना मरी ना जात हई। ओए अपना घमंडिन बनत यहाँ ना, बहुत घमंड कई के देखावत यहाँ कि हम बड़ी घमंडिन यही, बहिन खिया आए ही। अरे, का हम सब अपने बहिन खिया ना जाइत? लेकिन सबसे मिलित बोली थी, सबका आपन समझी थी। अरे त ना हुए ओके आदत, मान ला सबसे बोले बतलाए के। अब तोहार यह तू सबसे चकड़ चकड़ कई लेत हू, उ ना कह पावत हुए तो हर कोई एक जस नाई होत है। जस आदत के, सबका केहू के आदत होत है सबसे बोल लेत है, केहू के आदत होत केहू से ना बोलत। वैसे नहीं, हमें केहू के आदत से का लेना देना, बोले और चाहे ससुरी ना बोले, हम बोले बिना नाई मरी जात है। अरे तो काहे फालतू बात करती है, तुहू ना बोला। अब एकर भाई जवन आए बाबू भटकुल्लवा, उ बोलिस कि ना बोलिस? हाँ, बोलिस, हाल चाल पूछिस, गोड़ धरिस, और लगे बैठा रहा हा। यहाँ हमसे बोले रही, नमस्ते नमस्ते किहे रही, हाल चाल पूछे रही। अब यस है ना कि पढ़े लिखे वाले लड़के ज्यादा नाई बोलते केहू से। एक तो है का कहे के मतलब बा कि हम सब अनपढ़ रहेन जौन सबसे बोलत रहेन। ई कवन पढ़ाई है, कोई से बोलबे ना करे। इनके भाईवा तो तोहरा गोड़ ओड़ धरे हुए, पैलगी वैलगी किहे हुए। हाँ, धरिस गोड़, अब पूछे दीदी का हाल यह। हाँ, तो बस और का तोसे बैठ के बतलाए। नहीं तो यह कौनो बात ही ना है कि दीदी नमस्ते का हाल है, बस ऐसे ज्यादा ना बोले। तुहे का लागत है कि बैठ के तुहसे पंचायत करे तब अच्छा है? अबहीं छोटे के बा, कौन सा उ बहुत बड़ा है? अरे हम ई कहाँ कहत ही, हम यह कहत ही कि देखा हम तू एहरी बैठी है और वहरी मुँह के मैडम फोन लगाए हूँ हूँ कर रही हैं, न जानी कहे से। हम तो सही कही थी, ई कॉलेज वालेज पढ़त है, कौनो लड़का वड़का सेटिंग यह है, तब ई मनई ना रहता है। अरे, वो लड़का से नाई बतलात ही, लड़की से बतलात ही। ओकर बहिन, सहेली फार्म भरे रही, वो सरकारी नौकरी पाई गई, यहू के नाम आवे वाला है, यह भरे रही, पेपर दिए रही, वह आज चर्चा कर दिया है। अब वही हमरे लगा से उठ के गए है, फोनवा आए है तो। अरे ए अम्मा, तू इतना ना पक्ष ला, तू ना जानतू का, तू अवजिया सुनी हू कि लड़की का है कि लड़का का है? आजकल बिटी लड़की के बहाने न जानी केतना लड़कन से बतलाए लेत हैं। एक आदत हमें नीक ना लागत, तनी के मुँह के चिक्कन तो बा ना, यही लिए। हमरे सामनवा तो स्पीकर पर बतलाती रही, तब अवजिया कटत रही, तब वहरिया गए है। होइ सकत है वहरिया जाके दूसरे का मिलाए ले, का तू देखत या? अरे तो मिलाए होए तो मिलाए होए, पढ़ लिख ले, सरकारी नौकरी में नाम आइगा, और का चाही, और का लेवे? अब करबे करे कुछ गलत तो करे दे। अरे अम्मा, तू कुल मिलाए के ना इन्हन के पक्ष में बोलत यहाँ, और कुछ ना। का हम सब नाय पढ़ेन लिखेन, बस सरकारी नौकरी में तो नमवा ना आए, लेकिन कबो फोन फाटा नाय मिलाएन कोई का, और कम से कम रिश्तेदारी गएन तो चारि मनई बोलेन बतलानेन, लगे बैठेन, सास नंद के बहिनिन के इज्जत केहेन, एकरे जैसे ना पिछौड़िया कइ के बैठी रही पिछवाड़ा देखाई। अबहीं उ हमरे लगा बैठी रही, हमार गोड़ मीजत रही, हमार हाल चाल करत रही। अबहीं गए है, तब तू आई हो। पता ना तू काहे चिढ़ी जात या, कहे जात ही कि दुई दिन का आए बाटे चली जाए, तब तू काहे मारे तनी जरी जात या। हम काहे जरी जाए? कौनो हम केहू से कानी खतरी ही? आए ही अपने नैहरे में आए ही, हमार माई बाप हइये हैं। नहीं तो हमें केहू का जरूरत है? एकरी तरह कौरही करे थोड़ा बहिनी औरे माए ही। बिट्टी, ए बिट्टी। अच्छा सौम्या, रख फोन, दीदी आए हैं, दीदी कुछ कहती हैं, सुन ली। बिट्टी, भूख लागी होए तोरे, बहुत देर होइ गए। देखत या अम्मा, यही अपने कहीं गए हैं सामने की लूकी के हम, लेकिन ना हमका पूछिस, ना तुमका पूछिस भूख लागी। बस एक एक ठी नोखे में बहिन यहाँ है, जेकरे भूख लागत है। हाँ, तो वो अपन बहिन ही आए ना, अपने बहिन की ओर तो लुढ़का था मनई, ना सास नंद के का नीक लागत है। हाँ दीदी, लगी तो है, लेकिन कोई बात नहीं, जब आप काम कर रही हो तो कर लो। का करी बिट्टी, पहले गए गाय भैंसी का लगाए, कोयर पानी दिए, ओकरे बाद दुआर मुहार किहे, फिर नहाए धोए, पूजा पाठ किए, अब चलत ही बनावे। थोड़ी देर रुका, अब बन जाए। तो दीदी, अकेले काहे तू सब कुछ करत हो? सबका करे के चाही ना काम। हमरे हियाँ सब खटिया तूरत हैं बहिनी, हमें अकेले करे के पड़त है। कि ससुरार है, हियाँ एका ना कह सकतू। देखत यहाँ अम्मा, काव काव अपने बहिन से कहत यह कि हमरे हियाँ अकेले हमें काम करे के पड़त है, हमरे सब खटिया तूरत हैं, मने हम सब खटिया तूरी थी, तुहिन का सुनावत यह? हाँ, बदनाम करत यह अपने बहिन के नजर मा तुहका। दुलहिन, ए दुलहिन, का आई अपने बहिन से कहत यह? हैं? कुछ बचा हुआ तो वह कह दे। दुइ दिना का आए हैं तो कुल घर का भेद बताए दे कि के तुहका गोली मारे है। कई लख बुराई सास नंद का, अपने बुराई करे रहबू तो इनका ताना उलहना मिले। के का आए कहत यह? हम का कहत हई अम्मा, हम तो यह इतना कहत है कि बिट्टी भुखान होबी ते हमरे हियाँ जल्दी नाश्ता पानी बन जात है। और हियाँ हमरे जीव का कुल टहा लिया है। हुआँ हमार भौजी केवल रसोइया काम करत ही, तो उठत ही, नहात धोवत ही, रसोइया में बाज जात ही। और हमें गोरू बछरू सब कई के तब लागे के होत है, तो यह लिए देर हो गए। और हम का कहत हई? नहीं, नहीं, कहत यह ना कि खटिया तूरे का, खटिया तूरत यही तोहरे नजर में हम सब। हम तो तुहें नाय कहत हई अम्मा। तो के हियाँ खटिया तूरत है? वो के का कहत यह? अरे अम्मा, सब हमहिन तुहिन का कहत यह, वो तो बात बनावत यह। ई तो नंद हमार ना, तनी बूढ़ा समझती रहन, तो ये और आग लगावत रहत। मन कहत एका पकड़ के झोथर दी बढ़िया से, मुँहे मुँह पीटी। बस, जब से ई आए बा, बुढ़िया हमार तनिको ना सुनता। यहाँ फालतू बकवास करे के जरूरत ना है ना, जवन कह पावा करा और ना कह पावा ना करा। तो के करे अम्मा, यह बताए दा। के करे? तू करबू और के करे? फालतू के। हाँ, सोचत यहाँ ये ना करिए तो हम करबे, हम कभो ना करबे। ना, ना, तो ई ना सोचियो कि नंदी करे, नंदियो ना करे। दीदी हो, तू तो जब बियाहे के पहिले कुछ नाय किहू, तो अब का करबू? तुमसे तो कभो उम्मीदे ना रही। और रही बात अम्मा के, तो अम्मा कभो कई लेत रही, लेकिन जब से तू आए हा, तो हिलबो डुलब नाय करती, ले बैठी पंचायते करत रहत हो। देखा अम्मा का का कहत है, इतना बकवास ही करत है ना। अरे दीदी रहने दो, आओ इधर। का होइगा? अब कौन महाभारत ठनी है? कुछो ना, तू जा बाहरे। अरे अंजलि, भूखी होबू, कुछ खायू पीयू कि ना खायू? ए अंजलि का कुछ खवाए कि ना रे? खवाए। अबहीं कुछ बनबे न भा, बेचारी कुछ ना खाइस। अरे दहिजार, मेहरारू के बहिन के बड़ी फिकिर है, अपने बहिन के तनको फिकिर नाय बा। दहिजरऊ नहीं के, सढ़ुआइन के पीछे दीवाना है। देखत यहाँ अम्मा, भैया के यही मूड़े पर की चले गए, जैसे मेहरिया चली गए वैसे अपनो चले गए। यहीं तू बैठी रहो, यहीं हम बैठी रहे। ना महतारी के भूख लागे, ना बहिनी के भूख लागे, केवल सढ़ुआइनी के भूख लागे। अरे यहू ससुरारी के बद होइगा अम्मा, यहू ससुरारी के। अरे अम्मा, का बात के बतंगड़ बनावत हू? अरे अंजलि दूसरे के घरे आए हैं, यानी अपने बहिन के घरे आए हैं, तो उनका पूछे का परे। अब बहिन का हमरे का बा, ओका तो आपन घर आए, जय बार मन कहे तय बार निकार के खाए ले, परस के खाए ले, लइके खाए ले, मांग के खाए ले। और अंजलि तो पूछे के परे ना, ओका दे के परे तबे खाए, यही लिए पूछत ही। कौन हम अपन ऊ कई देहन हम? अब मान ले केहू एक दुई दिन का आए बाटे, तो ओसे पूछ लेन तो का होइगा? अब बहिन के हमरे का बा है? देखत यहाँ अम्मा भैया के, इनके कहे का मतलब बा कि हम यहीं पड़ी रही थे, हम कहूँ ना जाइत आइत, हमरे आपन घर दुआर ना बा, जवन ये कहत हैं यह तरह से, यह बोली हमें ना नीक लागत, जौन तू कहत हू, "चली आवा, चली आवा, चली आवा।" हम ना आवा चाहित नहीं के बोली से। वैसे हमार गलतै कवन है? अबे तू पिछले हफ्ता गयो, फिर कल आइ गयो, पड़ी तो तू यहीं रहत हू। अब बोल दे तो तुहें बुरा लागत है। केहू आए बाटे एक दाएं साल भर मा, ओका खाए का केहू पूछ लिस, तो तू का बड़ी तकलीफ है। अरे तुहका केहू कुछ कहत है तो बतावा, तुहें ना खाना पानी मिलत हो तब बतावा। अच्छा चलो जाओ, ससुरारी वालन का सेवा करो, हमरे बिटिया से ना बाझो, समझो? एमा सेवा वाली कवन सी बात यह है? केहू का खाना पानी पूछ लेब सेवा होइगा? हम ना समझ पावत है कि कौन सा हम अलग से करत ही। ठीक है, करत रहा तोरे सभे। आज तक तो मेहरुआ कहत रही तो हम नाय मानत रहे, लेकिन अब समझ में आइगा कि हमरे मेहरुए के गलती ना रही, एहमा गलतिया तोहरे सबके है। तै हियाँ खड़ी होके का वो करत है? जाए के चाह बनाओ और बढ़िया से कौनो नाश्ता बनाओ, पकौड़ा उकौड़ा, और लइ जाए के अंजलि का खवाओ, अपने भाई का बुलाए के लाओ, खवाओ। हैं, केहू तोहरे घरे आए बा तो पेट बांध के ना आए बा। एमा केहू के बकवास करे के कौनो मतलब ना बनता है, चाहे ससुरारी के मनई होए, चाहे बहिनियवरे के मनई होए या कहूँ के होए। अगर उ घरे आए बाटे तो ओकर आदर सत्कार होए का चाही, चाहे जहाँ का होए। ससुरारी वाले कौनो बहावा ना होते हैं, उन्हें ससुरारी वाले के घर बदौलत घर चलत है। ई गलतफहमी ना पाले चाहिए इंसान का कि ससुरारी वाले हैं तो उनका कौनो कदर ना होए के चाहिए। ससुरारिन वाले के बहिनी आई के सब कुछ पूरा घर संभारती है, हियाँ वाले ना ही संभारत हैं। और दूसर बात यह है कि ससुरारी वालन के का है, जब तू सब मान जान करत रहबे तो हमका का करे जरूरत रही बोले का? ओहो, बड़ा दर्द उठिगा, बड़ी तकलीफ उठिगा ससुरारी वालन के नाम पर। आए मेहर बसऊ बोले, अब ससुरारी वाले के, ससुरारी वाले के। कबो बहिनियो ताए बोले कि पकौड़ा बनाए दे, या ससुररिया वाला सढ़ुआइनिया खातिर बोले? बहिनिया तो कई के खाए ली, लेकिन केहू रिश्तेदार आए तो ऊ तोहरे घर में कई के ना खाए लागी, समझू? ओका देइन का परी परस के। मने अम्मा कहे के ई मतलब है कि ससुरारी वालन के हाथ गोड़ा नाई होते, वह ना कई के खा सकते, और बहिन कई के वनहू का खवावे। ई नंदिया हमार तो सच में कूटे लायक बा। मना कहत है का पकड़ के मुँहे मुँहा पाथी पीटे जाई, पीटे जाई, पीटे जाई, रुकी ना। सास का तनिक कौनो चीज समझ में आवत रहे तो ये और उनका गुमराह कर देत है। यह नंद से हम बहुत परेशान हो गए। अब यही धरी रहत है। अब कहत जावे कि कहत यहाँ सास नंद के बारे में, साल में अगर 12 महीना हुआ तो 11 महीना यही रहत है, बस ई 5-7 दिन का अपने ससुरे जात है। कहत है हुआँ टहली करे पर। ई बतावा, हियाँ भौजैया का नाय करे के पड़ता है? जा बेटवा, हमें सब समझ में आवत है। सबके लिए अगर इतना दर्द उठे तो हमहू का अच्छा लागे, और सबके लिए ना उठत, एक के लिए उठत तो सबका बोले के पड़त है। जब सबका जैसे रिश्तेदारवन का खवावत हू, पियावत हू, लगे अपने बैठाए रहत हू, बोलत हू, बतियात हू, वैसे अगर एनहू एक का बैठाए रहत हू, का बतलात हो तू, तो हम ना कहित। उनके बहिन सबेरे से कामे में बाजी बा, ऊ मंजन कइके बैठी बा, एक गिलास पानी या एक ठू चाय ना देत गया तोहरे सबे। ना ई कहा कि चला बनाए देई, चला तुहिन बनाए ला, खड़ी हो जाई। हैं? और हम दुइ जने पूछ लेन, तो अबे तक मेहरारू के जीव का अटकी रहू, अब हमरे जीव का अटक गऊ। ए अम्मा, अब भैया बदल चुका है, सढ़ुआइनी के मोह होइ गा है, अब बहिन भाई ना देखाई पड़ता। देखत जात हन हमरे नंद का कैसे टपर टपर बीचे मलकिन बनी है। चुप भी हो जाओ जीजू, आओ इधर, रहने दो। मुझे नहीं भूख लगी है, मैं नहीं खाऊंगी आपके घर खाना, मुझे छोड़ आओ, चलो। अरे ना ना, तू ना परेशान हुआ, तू कहे कहूँ ना जाए के जरूरत है। जा रे, बनाओ जाए के, बोले दे जेका जौन बोलत है, बोल के का कइ लिहे केहू? अपना कुल घरे कइ के न देत जइहें, केहू कइ के दे जाए या केहू पूछ ले तो बहुत ज्यादा छाती मूड़ पीटत जइहें। तो का बनाए देई? जाओ कुकर मा आलू चढ़ाई दियो, सीटी आवे, एक ओरी चाह चढ़ाई दियो और झटपट आलू के पकौड़ा और चाह बनाई के अपने भाई बहिन का खवाई दियो। हमहू आवत ही, चलो। अरे भौजी, आलू पकौड़ा बनाऊ? हमरे लिए बनाए लेहु 8-10 ठो, तनी बड़ा बड़ा नीक के बनाए हुआ, कुरकुरा कुरकुरा। आवत यही हमहू। देखा, अब खाए का भा, तो तुरंते भौजी बनाए लेहु। अब का हमार बहिनी ऐसे कह देते, जौन इतनी देर से सब वकालत करती हैं। अच्छा बिट्टी, तो यहीं बैठी रहो, हम आवत ही। लाइके बनाए ले, तब आवाज दे, तब आओ। हियाँ हवा लागत ही, बड़ी गर्मी, लाइट है ना। नहीं दीदी, मैं यहाँ नहीं बैठूंगी 1 मिनट भी, मैं आपके साथ चलूंगी। ये लोग अच्छे नहीं, इनका व्यवहार बहुत कड़वा है। अच्छा तो चल, अच्छा तो चल। देखियो, तोहरे सब ना आयो गयो के कदर ना करे जनतू। और जौने दिन तोहरे बिटिया के हियाँ से केहू आए ऐसे व्यवहार कइ देबे, वही दिन पता चले कितना दुख होत है। आखिरकार जैसे ये हमार बहिनिया ही, इनकी ताय हमका खलत है, वैसे हमरे मेहररुओ का तो अपने बहिनिया के ताय खलत है। फिर एह तरह का भेदभाव काहे करवावत हू? हैं? गलत बात यह है ना ई? बात तो सही है कि जैसे हमें अपने बिटिया खातिर खलत है, हमार भैवा का खलत है, वैसे तो एकरे मेहररुओ का एकरे बहिनिया के ताय खलत होए। हमें सबका यस व्यवहार ना करे चाही। समाज में ई तो कुरीति है फैली है कि बहू के घर वालन का इज्जत ना करा। आखिर जैसे बिटिया के घरे वाले रिश्तेदार हैं, वैसे तो बहुओं के घरे वाले हैं। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।